नमस्कार, पीके अवधी कॉमेडी, हमारे यूट्यूब चैनल में आप सभी भाइयों का स्वागत और अभिनंदन। चाय पीनी है? हमारे यूट्यूब चैनल में आप सबका भाइयों का स्वागत और अभिनंदन। पीके अवधी कॉमेडी, आप लोग जल्द से जल्द जुड़ जाएं। हमारे यूट्यूब चैनल पीके अवधी कॉमेडी, भैया जल्दी जल्दी जुड़ें आज। जय श्री राम रोहित भाई, जय श्री राम। आपका बहुत बहुत स्वागत है पीके अवधी कॉमेडी, हमारे यूट्यूब चैनल। आप सबके आशीर्वाद से भैया 50,000 सब्सक्राइबर हो गए मेरे। मेरा लाइव आने का मकसद यही था, मैं आप लोग को खुशखबरी बताना था कि मेरे 50,000 सब्सक्राइबर हो गए आप सबके आशीर्वाद से। आप सबका भैया तहे दिल से बहुत बहुत स्वागत। और पीके अवधी कॉमेडी का जितना सपोर्ट किया जा रहा है भैया, आप लोग जितनी वीडियो पसंद कर रहे हैं, आप सबका बहुत बहुत शुक्रिया। ऐसे ही सपोर्ट करते रहें। रोहित भैया प्रणाम, भैया प्रणाम। का हाल चाल है? अवधी में मजा आवत है वीडियो देखे मा। अवधी भाषा के भैया सबने इतना प्रचार करा कि पब्लिक सिर्फ अवधी भाषा अपन भैया चलत रहा है। जय श्री राम, जय श्री राम भैया। हाँ, केवाईसी होइ गई भैया। पहले बैठ भाई। केवाईसी वाली वीडियो कैसे लाग हो रोहित भाई? कैसे है? लो। और क्या काम करना है? बताओ। फोटो कॉपी, फोटो निकाले का है? सब रही है। आनंद पांडे जी भैया नमस्कार, नमस्कार। खाली मजा लिहा भैया अवधी भाषा का, सपोर्ट करा सब जने। बहुत बढ़िया, 1 लाख पहुँचा दिया भैया जल्दी जल्दी। अब बहुत मजा आवत या हो अवधी भाषा में वीडियो बनावे में। आप सब भैया, अंकित तिवारी राम राम। आज भैया मेरा यूट्यूब पे लाइव आने का मकसद यही है कि मेरे 50,000 सब्सक्राइबर हो गए, आप सबको खुशखबरी बताना था और आप सब बधाई नहीं देता है, कांग्रेचुलेशन नहीं लिखता है, बड़ा दुख होता है। पवन गुज्जर राम राम भैया, राम राम। भैया जी कैमरा घुमाओ, सही नहीं आ रहा क्या? भैया मेरा घर सुल्तानपुर जिला है, उत्तर प्रदेश में। हाँ आनंद पांडे जी, आपका बहुत बहुत शुक्रिया, आपने मुझे कम से कम कांग्रेचुलेशन तो लिखा। हेलो जी भैया, आप सब भैया कहाँ से हैं, जुड़ा है भैया? आप मैसेज में लिखा कर। हरीश सिंह भैया, पीके अवधी कॉमेडी, आप सबके आशीर्वाद से भैया आज हमारा 50,000 सब्सक्राइबर हो गए। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हर्षित सिंह, मस्त आइन भैया। आप सबका, अमन शुक्ला जी, आनंद पांडे जी, हरीश सिंह, कर्नाटका से देखता हूँ भैया, बहुत बहुत शुक्रिया भैया। प्रदीप भैया, बिल्कुल भैया, बाकी लोग एब्सेंट हैं भैया, पता नहीं कहाँ चले गए हैं, सब दिख ही नहीं रहे। गोंडा से हैं भैया, अभा नाम से है यूट्यूब इनका चैनल, गोंडा से, प्रतापगढ़ से भैया आनंद पांडे जी। सैड क्वीन रुखसाना, बड़ा लंबा नाम है भैया आपके, रुखसाना लेडीज हुई है तो? हाँ, सेवन सिस्टर, सैड क्वीन रुखसाना, मैं राजस्थान से हूँ। बहुत बहुत धन्यवाद आपका। बस आप सब वीडियो को एंजॉय करें। अवधी भाषा में भैया वीडियो है हमारी। हरीश सिंह, बहुत छोटा वीडियो बनाते हैं, बड़ी वीडियो पड़ी है भैया, आप लोग देखें जाके वहाँ। अब धीरे धीरे भैया बड़ी वीडियो बनाई जाए। भैया सुल्तानपुर जिला है अपना, उत्तर प्रदेश। गुजरात से भैया हैं। आपका 50K हो गया, पार्टी दो। बिल्कुल, बिल्कुल, 50K subscriber होने की खुशी में भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। पार्टी बिल्कुल मिले भैया। अबकी बाटी चोखा रखा भैया, ठंडी मा बड़ा प्रोग्राम होए, बाटी चोखा। गोंडा आइए भैया, बिल्कुल आएंगे भैया, जब भी आएंगे मुलाकात करें। ओम नमः शिवाय, हर हर महादेव। हमको भी अपने साथ जोड़िए। ऑफिशियल को मैंने लाइक कर दिया है। बीनू जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। हैं? प्रदीप भैया, घर पे पार्टी के लिए आप आए, आपके प्रदीप भैया मैसेज करेंगे भैया, बाटी चोखा की पार्टी होगी, 1 लाख सब्सक्राइबर हो जाए। रेलवे में, रेलवे में भैया हर्षित सिंह। हाँ भैया, भैया 1 मिनट रुक जाए। भैया दुकान पे ही ना आज अपने, हमारे भैया जन सुविधा मतलब बैंक का भी काम है, गैस का भी काम है, बिजनेस है अपना, तो अपनी शॉप पे बैठे हैं, ला फोटो कॉपी कइ दी। 9621। एक भेज दे निकाल। एक भेज दे, सेव भेज दे। फर्जी इनकाउंटर का वीडियो बनाओ भाई, तुम लोग फेमस हो जाओगे। फर्जी इनकाउंटर, देखिए भैया बने। सीताराम, सीताराम भैया, बीनू जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। तिवारी जल्दी आवा यार, वीडियो बनावे का भैया, तू खाली लाइवे में ऐड हो जात है, उतना नहीं तो इंतजार करते हैं। रुखसाना जी, अलविदा जी, आपका बहुत बहुत धन्यवाद जुड़ने के लिए। पीके अवधी कॉमेडी। तिवारी जी भैया उते नहीं, इन्हीं की वजह से वीडियो नहीं बन पावत। आप सबका बहुत बहुत धन्यवाद भैया, हमारे यूट्यूब चैनल पीके अवधी कॉमेडी। आप सबका बता दें, जो भैया लेट से जुड़े हैं, हमारे 50,000 सब्सक्राइबर होने की खुशी में लाइव आया हूँ। तो आप सब बहुत बहुत धन्यवाद। एजुकेशनल डिपार्टमेंट का रील बनाइए का उसको दिखाइए। बिल्कुल भैया, सब वीडियो बने। खुशबू उपाध्याय जी नमस्ते, आपका कमेंट बराबर आता है खुशबू उपाध्याय जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। आपने हमारे चैनल को बहुत सपोर्ट किया है। पीके अवधी कॉमेडी, आपके आशीर्वाद से हमारे 50,000 सब्सक्राइबर हो गए। कमलेश कॉमेडी, मेरा भी सपोर्ट करिए। बिल्कुल भैया, हमारे लायक जो भी सेवा होगी, बिल्कुल सपोर्ट होगा। ये तो चार फोटो रहते हैं। तीन, तीन, तीन। तीन निकले, कम, कम हो गया। काहे में लागेगा? I card में? कौन में लगेगा? बड़ी निकले, हाँ, निकाल दो। नहीं, वो पासपोर्ट साइज। सुट्टू भैया बहुत बिजी रहा भैया। हाँ, तो निकाल दो, पासपोर्ट साइज। हाँ, निकाल दो। और उसके बाद एक फोटो, एक फोटो, हाँ, एक वो जान के नहीं, सब एक निकले। और ये थोड़ा रंगीन में रहा है फोटो। फोटो रंगीन तो नहीं करेगा? हाँ। ठीक। हम मोबाइल आओ तो इसमें अंदर रखिए, ठीक है? हाँ, रखिए, रखिए, रखिए। पैसा नहीं लिया। भैया, अब भैया गोंडा बस स्टॉप पर रहते हैं। आइए भाई, गोंडा भैया जब भी आउबे मैसेज करब। लौट के आओ, ठीक है। आप भैया बहरू यहाँ चाय ले लिए, ठीक से। गोंडा भैया बिल्कुल। अब भैया आपो सुल्तानपुर जब अइहैं तो हमें मैसेज करिहैं, आपसे मुलाकात होइ जाए। काहे भैया गोंडा साइड में बहुत कमे आउब जाब रहत है, काहे आपका बोली, मतलब झूठ बोली, लेकिन कबो भगवान करें वहरी हम जाई तो आपका मैसेज जरूर करब। लेकिन आप जब सुल्तानपुर आवें तो हमें याद करिहैं, क्योंकि सुल्तानपुर जिला भैया मा अपना कॉमेडी चैनल चलता है भैया, बहुत प्यार मिलता है। और आप सबके आशीर्वाद से 50,000 सब्सक्राइबर होइ गए, इतनी खुशी है भैया। और हम तो भैया सही बताई, यूट्यूब से हमें लगा कि हम लोग आगे जाएंगे ही नहीं, बहुत निराश हो गए थे। लेकिन अब हमारी वीडियो को भैया अब धीरे धीरे लोग पसंद करने लगे हैं और प्यार मिलने लगा है। सब वीडियो को बहुत ज़्यादा शेयर भी किया जा रहा है, तो इस वजह से भैया आपका बहुत बहुत धन्यवाद। 1 लाख सब्सक्राइबर करा देते हैं भैया सब जने। भैया जो नेट के दे रहे हैं, फाट ये चलते नहीं। कब दे रहे हैं? जब और नहीं बैलेंस हो करा। बहुत बहुत शुक्रिया भैया सोनू भैया, देवी लाल मौर्य जी, भैया जी सुल्तानपुर में रहता हूँ। बिल्कुल बिल्कुल, आप तो घर के हैं भैया, आप लोग मुलाकात कर सकते हैं। हाय जी, हेलो जी, हेलो, हाय हाय। भैया सब जने अपने रिश्तेदार, हितिक व्यवहारिक सबका भैया हमारे चैनल के बारे में बतावें, पीके अवधी कॉमेडी। अब वीडियो जाके देखें भैया, एक से एक वीडियो आपका भैया मिले। कमलेश भाई, हमारा घर सुल्तानपुर पड़ता है, उत्तर प्रदेश में। और आप भी मेहनत करिए भैया, यूट्यूब पे इतना आसान नहीं होता है। हम एक साल से लगातार मेहनत कर रहे थे, अब वीडियो मेरी जाने लगी है। और जो बिजली वाला बनाया था वीडियो भैया, लगभग 7 मिलियन पहली वीडियो निकली है, 7 मिलियन हो गई है। बिल्कुल बिल्कुल, धन्यवाद। ठीक है इनके? एक मिनट, लाइए फोटो, आधार। फोटो ना लाए, आधार लाए थे। लाओ। कहाँ लाए? लेकिन ओटीपी जाए आधार कार्ड पर, ठीक है, मोबाइल नंबर लागा है? पापा को लगा। हमारा लागे, हमारा इनके लागे। कहाँ लाइए मोबाइल? हाँ, लाए। हाँ, तो ओटीपी जाए। जय होगा। अब है ना एक। बिल्कुल भैया, बिल्कुल। हेलो, कैसे हैं आप भैया? मस्त हैं भैया, आप बताइए कैसे हैं? मैं 2 साल से यूट्यूब पर काम कर रहा हूँ। तो भैया, ये तो आपका कंटेंट, कितने सब्सक्राइबर हैं आपके? अब नहीं। हाँ, भरत जी। चला बैठा बच्ची। कमलेश भाई, कितने सब्सक्राइबर हैं? का हो? अरे भाई, फोटो लागे, फोटो, आधार। आधार में नाम गलत है। पहले आधार में गलत है ना, वैसे ही करावे का है। तो के क्या है? तो पगला अब याद आवता है। अच्छा, ये 1K हो गया है। तो अब भैया आपका कंटेंट सही नहीं होगा, इसीलिए देखिए, कंटेंट सही रहता है तो पब्लिक प्यार करती है भैया, जानता है? निवसवा कैसे बने फिर? रास्ता नाम चेंज करे के। मार्कशीट हाई स्कूल के है? हाँ। ओमा सही है? हाँ। वही हिसाब बनवा लिया मार्कशीट दिखाई दी। वो लेकिन पुरान वर्जन होए ना मार्कशीट ये। माने नहीं। बड़ी दिक्कत यह है, बहुत लंबे टाइम वाले में बड़ी दिक्कत यह है चेंज कराने में। 1 साल के अंतर है। जन्म प्रमाण पत्र, जन्म सही नहीं ना कि कारण? जन्म और नाम। तो पता करके बताइए, फिर हमको एक बार एजेड है ना, एजेड बच्चन का सही हो जाता है। पता करके बताओ। तनौजा श्रीवास्तव जी, भैया मेरा बिजनेस है और मेरा यूट्यूब चैनल है पीके अवधी कॉमेडी, मेरा काम है। कमलेश भाई, डेली वीडियो अपलोड करिए, ओरिजिनल कंटेंट होना चाहिए। कमलेश भाई, मेरे लायक जो भी सेवा होगी आपको मिलेगी, और आप मेहनत करते रहें, और जब भी सुल्तानपुर आइए, मुलाकात करिए, हमारे चैनल को सपोर्ट करें भैया। अभी हमको खुद ही सपोर्ट की ज़रूरत है। अब खड़ी हो। कमलेश भाई बिहार से हैं। महेश पासवान जी, मस्त भैया, आप बताओ कैसे हैं भैया? वीडियो मजा आवत है देखे मा? देखा, ठीक केवाईसी वाली वीडियो बनाए रहे हैं, आयुष्मान केवाईसी वाली, बहुत वायरल भई भैया, बहुत पसंद किन गए। आप ओका वीडियो का जो भैया जी न देखे, ओका जाके देखें। और भैया जो लेट से जुड़े हैं, हम आपको बता दें, हमारा आज लाइव आने का मकसद यही था कि मेरे 50,000 सब्सक्राइबर हो गए यूट्यूब पर, आप सबके आशीर्वाद से। आप लोग भैया ऐसे प्यार करते रहें हमारे चैनल को, ऐसे ही सपोर्ट करते रहें। और आप सबका बहुत बहुत शुक्रिया भैया। अब तो है, आज आदमी तीनों रहे, 300 रुपया लागे। ना, ये बढ़ गए। हाँ, 130 बढ़ गए। अब एक महीने, 15 दिन से बढ़ गया। हाँ, 40-50 रुपये कम दे दो, अलग बात है, बढ़ गए। महेश पासवान जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। कमलेश भाई, मेहनत करते रहिए। अंकित भैया, जल्दी आवा, वीडियो बनावे का है। तनुजा श्रीवास्तव जी, बहुत बहुत धन्यवाद। महेश पासवान जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। पीके अवधी कॉमेडी, हमारा यूट्यूब चैनल भैया, आप सबका बहुत बहुत शुक्रिया। आज भैया कई लोग जुड़े थे, आप सबका आशीर्वाद मिला और बहुत बहुत धन्यवाद आप सबका। ऐसे ही सपोर्ट करें भैया, और सुबह वीडियो फिर अपलोड होगी, आप लोग वीडियो को देखिएगा। अभी तिवारी जी आ रहे हैं तो अभी वीडियो बनाएंगे, क्योंकि दिन में बहुत धूप रहती है भैया, वीडियो बनाने में मतलब बड़ी गर्मी रहती है, तो कैमरा चल नहीं पाता है, बड़ा हीट हो जाता है। तो थोड़ा सुबह शाम बनाते हैं वीडियो। तो भैया आप सब ऐसे हमारे चैनल का प्यार दिया और सपोर्ट करा। महेश पासवान जी, बहुत बहुत धन्यवाद, आप वीडियो पर हमेशा कमेंट करते हैं, बहुत बहुत शुक्रिया आपका। हमारा यूट्यूब चैनल पीके अवधी कॉमेडी और फेसबुक पेज भी है मेरा, इंस्टाग्राम पर भी है। और फेसबुक पेज पर तो भैया हमारा लगभग 2 लाख होने वाला है फॉलोअर, और इंस्टाग्राम पर अभी लगभग 90,000 के आसपास पहुँचे हैं। तो भैया हमारा सभी जो चैनल है बहुत अच्छे से चल रहा है भैया। धन्यवाद कमलेश भैया। बस आप सब ऐसे रहें, वीडियो को देखें, आप लोग सपोर्ट करें, और मेरे लायक जो भी सेवा होगी मैं आपका बिल्कुल सपोर्ट करूँगा। चलिए भैया, आप सबका बहुत बहुत धन्यवाद लाइव में जुड़ने के लिए। फिर मुलाकात होगी भैया, धन्यवाद भैया, धन्यवाद।